तुमको अगले सेशन में। जानेमन, क्यों बैठी हो तुम इतनी डिप्रेशन में? हो जानेमन, क्यों बैठी हो तुम इतनी डिप्रेशन में? हो गुमसुम गुमसुम क्यों रहती हो तुम इतनी डिप्रेशन में? धनिया, गोभी, मटर, टमाटर तो लाइन नाई पावत हो, चला है आईफोन खरीदे। अरे, गाना गाइत है। अरे, तू 12 साल से गनवे तो गावत हो। अरे, तुम खाना बना रही हो कि परपंच? खाना में बताओ कि काव बनाई? हम्मे बनाए ढारो। तुहका तो भगवाने बनाए हैं, देखे खून झुराए। अरे, कुछ तैयार भय हुआ तो लाओ दियो खाई और चली अपने राही। अरे, काव बनाई देई? आलू, गोभी, मटर के सब्जी कि कोहड़ा के? अरे, कोहड़ा के खाई यार, आलू, गोभी, मटर के सब्जी बढ़िया तड़का मार के बनाई दियो। हम तो कोहड़ा बनाए हई। बहुते वाहियात इंसान हो तू। पूछती हो क्या बना दें, फिर कहती हो कि कोहड़ा बनाए हैं। जब बनाना है अपने मन का ही, तो मुझसे पूछती क्यों हो? हमरे अम्मा बाबू कहे रहिन कि कौनो काम करे से पहिले अपने मनसवा से पूछ लियो, पूछ लिया करो। फिर भी तुम मेरा कोई बात नहीं मानती हो। कहिन रहा पूछ लिया कियो, लेकिन एका नाई कहे रहिन कि बतियो माना कियो। हे प्रभु, ये जनम मा तो हम्मे तू फंसाए दिहो, लेकिन अगले जनम मा हम्मे इनके साथे ना फंसायो। 7 कोस दूर राख्यो हम्मे इनसे। एका ना भुलाओ, पति पत्नी के रिश्ता सात जनम खत्ती हुअत है। एक जनम तो झेल नाई जात बा, सात जनम कौन मेर झेल मिली? और हम इतने ही बुरे हैं तो क्यों मांग रही हो अगले जनम में हमको? मने तू ही बताओ, हम इतना मेहनत कई के, ठोक बजाए के, कौनो मेर सुधारे है, तो हमार बना बनावा दूसर काहे केउ पाई जाए? अच्छा, ये बात है। अभी तक हम कंफ्यूज थे कि तुम मुझे जीने भी दोगी या नहीं। जीने भी देती हो और मरने भी। झिनकू कम्मा, ये बताओ कि अगर हमें कुछ होई गए तो तू का करबू? काव करबे? कुछो नहीं, हम अपने बहिन के साथे रह लेबे, जिंदगी काट लेबे। चलो, बहुत सुकून मिला सुनी के। और झिनकू बप्पा, अगर हम्मे कुछ होई गए तो तू का करबो? हमहू तोहरे बहिन के साथे रह लेबे। तू ना कहियो सुधरबो, ना सुधरा हो ना सुधरबो। अब देखो, अब कवन गलती होई गए हमसे? गलती तोहसी नाई, हमसे होई गए। कवन गलती होई गए झिनकू कम्मा? आज नाई भय है, 15 साल पहिले। तोहरे नाई झिनकू कम्मा, किस्मतिया हमरो खराब है। किस्मतिया नाई, तू खराब है। अब ये क्या कह रही हो तुम? और क्या, काम न काज के, दुश्मन अनाज के, बोलबो तो जहर। यही के नाते कही थे कि मीठा खावा करो। वसे का हुअत है? वसे जबान में मिठास हुअत है। लेकिन डॉक्टर तो मना कहे हइन हम्मे। ई काहे? उ कहे हइन कि 100 कोस दूर रहे मीठा से, नाई तो शुगर होई जाई। तोहरे शुगर ना हुअत तो नीक रहा झिनकुक बप्पा। इतना फिकर है हमार तुहका? फिकर नाई, सासत हमार होई। तू काव, तुहे के सासत होई? है कि चाय दुई मेर बनावे के पड़ी, खाना दुई मेर बनावे के पड़ी, चाय बिना चीनी वाला बनावे के पड़ी, खाना में सब्जी बिना आलू वाला बनावे के पड़ी और रोटी ढेर कुल्ले बनावे के पड़ी। अच्छा, ई बात है। हम तो कहेन तुहे हमार चिंता है, हमरे स्वास्थ्य के चिंता है। कुछु नाई, ये ठंडी में काम करे के चिंता है। एक दाई जो बैठ जाओ घसक्का मार के तो उठे का मन नाई कहत। इसीलिए मैं भैंस कहता हूँ तो तुम नाराज होती हो। भैंसियो एक दाई बैठ जाती तो उठे का मन नाई कहत उनका। बोले जहर। भागो भैया, हाथी बौराई गए। काहे भाग्यो? रुक जाओ, कुछ ले लियो नाश्ता पानी। हाय रे ठंडी।